दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। और आपका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार, बहुत बहुत शुक्रिया। आप लोगों ने हमारी कविताओं को इतना पसंद किया, इतना शेयर किया, जितनी हमको उम्मीद नहीं थी। और हम आज अपनी उधारी वाली कविता का पार्ट 2 लेकर आ रहे हैं, जिसे आप लोग देखिए और आनंद उठाइए। और हाँ, हमारे चैनल को आप अगर यूट्यूब पे देख रहे हैं तो सब्सक्राइब कर लें, और अगर आप फेसबुक पे देख रहे हैं तो पेज को फॉलो जरूर कर लें। रहै बिहाय म खूब भीड़ भाड़, लेकिन हमें अब मजा तनिको ना आवे। 54,000 पूर करे के काल, ईके चिंता भैया बहुत सतावे। और बरात आए पानी पत्तर भवा, होए लाग अब द्वारे के चार, होए नाच खूब बाजे डीजे, तब भौ ना लागे तनिको जू हमार। हम सोची व्यवहारी मिल जाए तो आपन 5,000 हम मांग ली। अब रात के बज गए हैं 12, बस धीरे से घर का नांग ली। यहर वहर खूब हेरी व्यवहारी कहूँ दिखाने नाए, घर से लइके जनवासे तक वह हमका कहूँ भेटाने नाए। थक हार के हम सोचा अब घर का अपने चल देब, 2 कोस तो है घर से, अब आए के सुबेरे पैसा लेब। उठायन अपन मोटरसाइकिल, 1 बजत बजत घरे आयन, सोवत रहे सभे घर भर, जोर से पल्ला अपन हम खड़बड़ायन। कुछ नाय कहा मेहरारू से, हम थके रहन तो सोए गयन, और दूसरे दिन पूरे 8 बजे गोहराइन बप्पा तब उठन। बप्पा बोले, "भैया सोइबे करिहो तो भैंसिया लावे कब जइहो, और लौटत मा होई जाई दुपहरिया तो हाँकत हाँकत मरि जइहो। अब उठ परो, अलसाव न तू, जल्दी से झाड़ा झटका कै आओ, जल्दी से नहाए धोए के 9 बजे से पहिले तैयार तू होई जाओ। और हम तो 6 बजे से हन तैयार, तोहरे आशा देखित है, 12 बजे से पहिले भैंस द्वारे का लावे के है, ई बात काल्हे से हम सोचित है। लेटी की उठी अब का करी, न लागे कौनो हमार उपाय, सोची सही सही बताए दी सब बप्पा से, लेकिन ई सब सोच के जू हमार बहुत डराए। सोचा जैसे बतैबे बप्पा से, जुरते में हमका डांटे लगिहैं, छोल छोल अस बोलिहैं, पुरचुक बतिये से हमका काटे लगिहैं। अब सोचा कौनो जुगाड़ से आज 12 बजे तक टार दी, मुंगरे काका से लइ ली आपन 20,000 और 10,000 उनसे बेसी मार दी। अब सोची अस कौन बहाना मारी जौन ई मौके पर जंच जाए और बप्पा का तनिको भनक न लागे, इज्जत हमार बच जाए। तैयार होइके बप्पा से बोलेन कि दरोगा जी फोन मिलाइन है, पता नाय कौन है काम उनके, वह यही साइत हमें चौकी बुलवाइन है। और सुनते नाम दरोगा के बप्पा जुरते हमार घबराए गए, कीका बुलाए बुलाए के ले जायो साथे, एक्के सांस मा हमें सब बताए गए। कहिन सुनो हमार लल्लू, चौकी थाने अकेले जावा नाई जात है, दरोगा पुलिस मीत नाई भये हैं आज तक कोई के, उनसे कौनो राज बतावा नाई जात है। ना तो दोस्ती ना तो दुश्मनी पुलिसन से कुछ कीन नाई जात है। और फंस जाओ तो जौन मांगे पुलिस दरोगा, उ रकम चुप्पे उनका दई दीन जात है। और भैंस वैंस सब भूल गए बप्पा, भैया भैंस वैंस सब भूल गए बप्पा, पता नाई का का समझावे लागे, पुलिसन से बचे के सब जुगाड़ बिना सांस लिए हमें वह बतावे लागे। हम कहा कि बप्पा शांत हो तू, कौनो गुन्ना खुटका वाली बात नाई है। एक गाभिन भैंस लिहिन नहा दरोगा जी, उ सालन से बियात नाई है। और भैंस के बारे में समझे खातिर, और भैंस के बारे में समझे खातिर दरोगा साहेब फोन मिलाइन है और हल्का भर मा कुछ समझिन है हमका, तब भय तो वह हमका बुलवाइन है। और जाइत है पहिले हम चौकी, जाइत है पहिले हम चौकी, दरोगा जी से मिले आइत है और आइ के चौकी से फिर घर का चल के भैंस लिहे आइत है। घर से निकरेन चौकी कहि के जल्दी से मुंगरे काका के आयन और रहे नाय घर पर उनके कोई, मुहारे ताला लटका उनके हम पायन। और जुरते काका का फोन मिलायन, जाते घंटी काका फोन उठाइन। और आजे है होए ऑपरेशन, ना आए पैबे आज वह हमें बताइन। और कहिन कि चिंता न करो बच्चा, आज संझा ले घर का अइबे और सुबेरन बैंक से निकार के पैसा हम तूका चुप्पे दे जइबे। तोहरे पैसा के चिंता हमें बहुत है, काल्हे से हम सोचित है, और है नाय कोई हियाँ देखैया, हम ही अकेल पतोहिया का देखित है। हम कहा कि मुंगरे काका पैसा दे दो, बहुत जरूरी है, और भैंस के बयाना दे आए हन, ऊका आज हाँकब बहुत जरूरी है। और आज ना आई भैंस तो बप्पा हमका मार डरिहैं, और जो आज ना आई भैंस तो बप्पा हमार हमका मार डरिहैं, और रिस चढ़ जाई जो उनके अतना तो जौन पइहैं वह घर मा सब फाड़ डरिहैं। कौनो मेर मुंगरे काका आज पैसा हमार देवाए देओ, का जवाब दी जाए के बप्पा कहिया, अब इज्जत हमार बचाए लेओ। जब अतना हम रोयन धोयन तब काका कहिन कि अब्बे तुहें बताइत है, कुछ देर आसरा तू देखो, अब्बे हम तूका फोन लगाइत है। हम कहा कि चाहे जैसे 12 बजे तक पैसा देवाए देओ, जस काम बनावा है हम तोहार, तुम वैसे काम हमार अब बनाए देओ। अतना कहि के फोन काट के द्वारा उनके छोड़ दीन, फर दे स्टार्ट कइ के मोटरसाइकिल बड़की बगिया के ओर मोड़ दीन। और दिमाग काम नाय करे तो एक पेड़े के नीचे बैठ गयन और घंटा भर करे के है इंतजार उनके, तो अंगोछा बिछाए के एक पेड़े के नीचे लेट गयन और सोचे कि मंगरे काका दइ दें, और सोची कि जो मंगरे काका दइ दें तब 5000 मांगे हम व्यवहारी ठिर जाई, और हुआँ तो नेवता वाला पैसा होइबे करी, जुरते जाई अपन हम 5000 उनसे ले आई। एक घंटा पूरा करे लागेन और मन मा अपने सोची, जो आज पैसा ना मिला तो का बतइबे जब मेहरुआ संझक हमसे पूछी। और बेरे बेर टाइम देखी भइया, और बेरे बेर टाइम देखी, मोबाइल यहर वहर सरकाई, और कौने बवाल मा फंस गए हन, ई कैसे अब सब बप्पा से बात बताई। और धीरे धीरे एक घंटा होइगा, अब हम मंगरे काका का फोन मिलायन, भर होइगा है काका फोन नाय किहो तू, उनसे हम बतायन। वह कहिन कि रुको तनिक और अलगहन फिर फोन मिलाइत है, कैसे मिली तुहें तुहार पैसा, ई तुहें हम अब्बे बताइत है। अतना कहि के वह काट दिहिन, हम रह गएन वही दर पर खड़े, लागे कि सब जान गए घर वाले और बप्पा हैं हमें खूब लड़े। अब कुछ दिमाग नाय लड़े, 10 मिनट बाद फिर हम काका के फोन मिलावा, एक मेहरुआ बोली कुछ अंग्रेजी मइहाँ, फोन काका के बंद हम पावा। बंद रहा है उनके मोबाइल, तब्बो हम बेरे बेर फोन मिलाई और मन हमार हड़बड़ान रहा है तो खुद अपने मन का समझाई। मन कहा कि होय सकत है मोबाइल उनके होइगा होय स्विच ऑफ, और अब की जब खुली मोबाइल उनके कहबे कि पैसा हमका दे दो तू आज, और जो काका पैसा न देहैं तो उनसे आज हम लड़ जइबे। जो आज पैसा लइके तब छोड़ब, उनका लइ लेब पैसा तब भय अपने घर का जइबे। और उनके जौले फोन नाय मिलत है, सोचा कि उनके जौले फोन नाय मिलत है तौले जाई व्यवहारी से अपने मिल आई। और काका से मिली आज रुपया संझा तक, जाए के हुआँ से 5000 हम ले आई। उठेन गुस्सा मा अतना तेज किक मारा, मोटरसाइकिल भर्र दे भई स्टार्ट, और अतना तेज ऐंठेन हम एक्सीलेटर पलटीना अपाची घस सर्र दे भाग। और पहुँचेन जब व्यवहारी के तो आगेन वह भेटाई गए, जैसे उतरेन हम गाड़ी से वह हमसे लपटियाई गए। कहिन कि काहे नाय आए तू सबेरे तक, तुहार इंतजार हम दोपहरे तक कीन, और आए गवा रहा टेंट वाला मांगे पैसा तो जोर बटोर के सब ऊका हम दे दीन। तोहरे दुआ से और सब निपट गा, और तो खाली तोहार 5000 अब बाकी है। तोहार एहसान न भूलब जिंदगी भर, एहसान तोहार हमरे ऊपर अब काफी है। सबके रहा बहुत जरूरी देख तो दे दीन, तू अपन हो तो तोहार पैसा रोक लीन है। और जैसे आई गन्ना के पहिले पर्ची के पैसा तुहें देक है, बाबूजी से अपने बोल दीन है। ई भइया तोहरे 5000 के एहसान जिंदगी भर ना भूलब, और जो तोहार परी कहूँ ऊंच नीच तो सबसे पहिले हम तूका मिलब। अब हम कौआ घस सुनी ऊके खाली और हम कुछ बोल नाय पायन, और बहुत हिम्मत कइके पकड़ा ऊका हाथ, फिर आड़े मा ऊका ले आयन। और हम कहा कि तोहार बात सही है, लेकिन आज भैंस ले हम जाइत है। हम कहा कि तोहार बात सही है, लेकिन आज भैंस ले हम जाइत है, और जरूरी ना होत तो कहित ना, आज कुछ सोच के दुखड़ा तुहें सुनाइत है। वो कहिस कि बहिन के बिहाये मइहाँ घर के लोह लत्ता सब हमार बिकाई गवा, और हाथ फैलावे के परा यहर वहर, दिन अस हमार आज आई गवा। और हमरो मजबूरी समझो भइया, 5000 मा काम तोहार न रुक जाई। अतना ऊपर वाले दिहे हैं तुहें, जो तू झार देहो कुर्ता तो ऊमा में से लाख खाड़ गिर जाई। और ई बात सुन के ऊके भइया, ई बात सुन के ऊके हम आगे कुछ बोल नाय पायन। कीन स्टार्ट अपन हम मोटरसाइकिल, चुप्पे हुआँ से चले आयन। अब रस्ता मा एक पेड़ के नीचे गाड़ी आपन रोक दीन और निकार जेब से मोबाइल हम मुंगरे काका क फोन कीन। बेरे बेर मिलाई फोन, टू टू कइके कट जाए, ध्यान लगाई काका पर तो ध्यान हमार बप्पा पर हट जाए। अब यही भागा दौरी मा 2 बज गा, सोची कैसे घरे जाई, काम तो कई डारा है बहुत गड़बड़, अब ई सब कैसे घरे बताई। और सुनिहैं बप्पा जो ई बिरतंग, सुनिहैं बप्पा जो ई बिरतंग तो वह होइ जइहैं हमरे बहुत बेजार, मेहरुआ तो हमका मारिन डारी और ऊपर से सुनाई बात हजार। अब घरे जाई कि काका खेरी समझ नाय हम कुछ पाई, दइ दें जो पैसवा संझा तक काका तो फिर ठाट से हम घर का जाई। सोचा कि काका क फोन नाय मिलत है तो लाओ बहराइच अस्पताल हम चले जाई। 4 बजे से पहिलेन हम मुंगरे काका का बैंक बैठाए के ले आई। अतना सोचते रहेन कि देखा पुरबे से आंधी पानी खूब आई गवा, अब ई मौसम मा कैसे जाई, 10 कोस जू हमार डराई गवा। और भागेन हुआँ से जुरते हम और घर के ओर चल दिहन, और भागेन हुआँ से जुरते हम घर के ओर चल दिहन। और कौन बहाना मरबे अब की घरे, रस्ता भर खूब मन मा उठायन धरन। और जब रहिगा तनिक दूर घर हमार, और जब रहिगा तनिक दूर घर हमार, तब जू हमार घबड़ाई गवा। जतना जुगाड़ रस्तम हम सोचा रहा, सब डरकन मारे हेराई गवा। और दूरे रोक दीन मोटरसाइकिल, भइया, दूरे रोक दीन मोटरसाइकिल, अब द्वारे प आए नाय पाई। और का छुपाई, का बताई, बप्पा से कुछ समझ नाय हम पाई। तौले देखा हमार बप्पा हमरेन ओर चले आवत हैं, चीन्हे खातिर वह हमका दूरे से निरतावत हैं। अब भाग ली कि खड़े रही, हम सोच नाई कुछ पावा, देही से जान निकरि गए हमरे, जब हम अपने आगे बप्पा का पावा। अब जबान सुखाई गए हमार, रोंवा सब थरथराई गए, हम खड़े रहन अधभैंसू घस, बप्पा हमरे ठिर आई गए। हम खड़े रहन अधभैंसू घस, बप्पा हमरे ठिर आई गए। तो दोस्तों, आपने देखा कि किस तरीके से मैं अपना पैसा उधार देके और मुसीबत में फंस गया हूँ। और अब क्या होता है, अगर आप लोग चाहेंगे तो इसका पार्ट 3 भी आएगा।